अवसान मइया के छोटा सा कहानी। एक गाँव में एक महतारी बेटवा रहत रहन है। बूढ़ा पुरनिया होइ गइन, अउर उनके सात बेटवा रहन, सात पतोह रहिन, नाती पोता सब अचला पचल परिवार भरा रहा बहिनी। तो सबके घर से जनउआ आवे अवसान माता के, सब सबके घरे जाए अवसान मइया के, खिस्सा कहानी सुने, आपन पूजा पाठ करे, अपने घरे आवे। तो सातों देवरान जेठान सलाह करिन कि हमरे सभे सबके घरे जाए जाए, जवन बा कहानी सुनित है, गाना गाइत है, अउर प्रसाद पाइत है, दाना चबैना, अउर लइ लइ अपने घरे आइत है बहिनी। अउर एक दिन त अपने घरे पूजा होए के चाही। तो बड़की बहू बोलेस कि हाँ, सही बात है, सबके घरे लइके खाए पी जात बा, तो ऐसे एक दिन अपने घरे करे के चाही अवसान मइया के पूजा। तो सब जनी बहिनी देवरान जेठान सलाह किहिन, कहिन कि हमरे सभे जब पूजा करब, तो जेकरे बढ़ा होए, तो आपन भइया लइया चबैना सबके घरे बाँटे। हमरे सभे सात जनी खुदी हई, आपस में कइ लेबै पूजा पाठ, गाँव से केहू बोलावे के जरूरत ना बा। तो बहिनी सातों जनी आपन लाई मंगाइन, बतासा मंगाइन, गुड़ मंगाइन, चना मंगाइन, अउर सातों जनी देवरान जेठान अपने में कहि लिहिन। कहे के बाद प्रसाद जैसे जैसे पूजा खतम भय, हवन अगियार किहिन, एकर बाद प्रसाद जैसे जैसे मुँहे में डारिन, अउर वैसे वैसे सबके सब जनी कुकुर बनि गइन। अब जब कुकुर बनि गइन, त आपन जीभ निकार निकार भीतर या कमरा से कमरा, मोह कमरा से कमरा में दौड़त हइन। अब ई केहू जानिन न पावत बा कि कैसे सब जनी हम औरत रहे त कैसे कुकुर बनि गए। अब दिन तो बीत गए, सब जनी कुकुर बन बन घरे में बैठी रहिन। शाम के भय, तो शाम के समय उनके सबके मर्द जौन बा अपने अपने ड्यूटी से आएन भइया घरे। जब ड्यूटी से आएन तो अब केवाड़ी बजावत हन, केहू दरवाजवे न खोलत बा। बहुत गाढ़े में परेन, कहेन कि गजब होइ गए, हमरे घर क औरतिया आज कहाँ चली गइन? तो एक जनी कहत हन कि आज इनके सभे कुछ पूजा करवइया रहिन अवसान मइया के, अउर पूजा कइके कहाँ जात गइन? तब गएन भइया बहरे निकरेन, तो देखेन तो उनके जौन पटीदार में एक ठे बूढ़ा माई बैठी रहिन पुरनिया, तो उनसे जाके कहत हन, "अम्मा, हमरे घर के औरतन के देखू है, हमरे घर के औरतें आज कहाँ चली गइन, सब केहू दरवाजवे न खोलत हइन।" तो जौन बूढ़ा अम्मा रहिन, कहिन कि भइया, यह टाइम तो ना देखे, लेकिन सबेरे केहू जनी फूल तोड़त हइन, केहू जनी पानी भरत हइन, केहू जनी व्यवस्था करत हइन पूजा पाठ के। बड़े सबेरवा सब नहाए धोए लिहिन, तोरे सबके गए के बाद पूजा पाठ किहिन। अब लेकिन भीतरे काव किहिन, काव करिन, काव धरिन, हमरे सबके भइया ना पता बा, लेकिन ई है कि भीतरे सब जनी रहिन है। अब तू यस करा, अपन दरवाजा तोड़ा, या चाहे जैसे खोला, देखा तोहरे घर मेहरारू काव करत हइन। भइया आपन दरवाजा कौनो तरीका से खोलेन, सातों भाई मिलके भीतर गएन देखेन, तो सातों जनी कुकुर बन के आपन उहे जीभ आपन लपर लपर करत हइन। अब इनके सबके समझिए में न आवत बा, ई सब से कैसे होइ गए। गएन हुई जहाँ अवसान माता के पूजा भा रहा, वहीं मूड़ पटक पटक सब जनी मनावत हन, "हे माता रानी, अगर हमार सबके मेहरारू ठीक होइ जइहें, जवन भी गलती भ होए इनके सबसे, जवन भी कसूर किहे होए, इनके सबके सही रूप दे द माता रानी। जवन कुछ पूजा में आकी बाकी होई, अगले बृहस्पतिवार के इतने खुशी मन से हमरे सभे इनके सबके ना गाँव के औरतन के, अड़ोस पड़ोस के औरतन के बोलाए के अवसान मइया के दुरदुरिया चबवाई, लेकिन हमरे सबके मेहरारू जो है पुरानी अवस्था में होइ जाए।" जब भइया मान मिन्त किहन, माता रानी खुश भइन है, सब जनी कुकुरी के रूप खतम भा है। अवसान मइया के कृपा से सब जनी सुंदर सुंदर मेहरारू जौन जेकर रही सबकर वैसे बनि गइन। भइया अवसान मइया कृपा ऐसे सबके ऊपर बनी रहे, उनहू सबके घर बसा। फिर अगला बृहस्पतिवार आए, उनके सभे आपन सात सुहागिन गाँव के बोलाइन है, बोलाए के आपन अवसान मइया के भइया पूजा किहिन, उनके सबके जिंदगी वापस लौटी। अवसान मइया के पूजा अइसन भइया, अपने घर के मेहरारू के शामिल ना होए के चाहिए पूजा में। और गाँव में जनउआ दई के सात मेहरारू, 14 मेहरारू बोलाए के फिर अवसान मइया के पूजा करे के चाहिए। बोला अवसान मइया की जय।